एन्हन सारे सुखवा छेदिया, आज तो नेवता जाना भर भंड कइ दिहे होते। वो तो कहा राम जनम के बुलेट मिल गा मांगे मांगे, नहीं तो आज नेवता जा मुश्किल ही रहा। तोहरन जाति दियर भई बा आज, अगर नेवता खाए के ना मिला तो जाने रहा, तोहर भद्दरे बा। अरे मटकल, हमरे जाति का, उन्हने सारे पलझाए के ले गए हमें, हम का जानत रहे सारे झूठे मूठे के बलाए के ले जाता है। तू तो कहू कि जा, हाँ, जा 50,000 के इनाम जीत लावा। अनन चूतिया बनाए दीन अपने सबका। सारेन की यहाँ आज नेवता उवता ना मिला रहा ना कहूँ से। हाय सारे जुगाड़ लगाए इनकी, नेवता ना मिला बा अपने सबका, तो बनवारी पांड़े के नेवता कैंसिल करा। लेकिन भला होए राम जनम भैया के, बुलेट मांगे से मिल गए। अब चला पहुँच जावा जाए कि जान टाइम से। अरे तनी तेज चलावा तब टाइम से पहुँचबा, नहीं तो रात कइ दिया जब तक पहुँचबा, हरी बाराती वाराती वाले चला जाइहैं। हाँ, रह जा, रह जा, चल ब्लॉक में भगावत है, गेरिया लगावे दे। अब बैठे रहा तोरे सब पारी यहाँ से जमोट के पकड़ के, हाँ, नहीं पता लागे, हच्चा वच्चा लागे तो जाए को हरी पारा। अरे हो, तू पीछे यहाँ बढ़िया से पकड़े रहा, हाँ, बची रही। अब स्पीड बढ़ावे जात है। हाँ, हाँ, चला जीजा, हम पकड़ के बैठी है, हमार चिंता ना करा। अरे बुलेट पाई जीजा, बुलेट पाई जीजा, चला खाई आई नेवता, बुलेट पाई जीजा। हाँ, हाँ, सरावन बस ऐसे गावत पुरवावत चला, अब्बे देखा पहुँच जावा जाए 2 मिनट में। बुलेट पाई जीजा, बुलेट पाई जीजा, चला खाई आई नेवता, बुलेट पाई जीजा। बुलेट पाई जीजा, बुलेट पाई जीजा, चला खाई आई नेवता, बुलेट पाई जीजा। अरे छेदी काका हो, ये छेदी काका, कहाँ आया? अरे का बा रे सुखवा, सारे चिल्लात हई सो। ए छेदी काका, अपने सबके पलान फेल भई गवा। बनवरिया कुल घरे जात हैं नेवतवा खाए। का? बनवरिया कुल घरे नेवता जात हैं? अरे जाए दे, जाए दे, अबहीं संझा होए वाली बा, अब पहुँचत पहुँचत ओने के सबका 12 बज जाए। आ तब तक होइ जाई नेवता फेवता खतम, कुछु न पइहें हुआँ खाए वाए का। जाए दे, जाए दे। साइकिल से जाए में कम से कम 4-5 घंटा लागी जाए बनवारी का। अरे छेदी काका, साइकिल से ना जात है बनवरिया, उ सार बुलेट मांग लेहे बा उनके राम जनम वाली। हाँ? हाँ, बुलेट से जात है, पहुँच जइहें आराम से। अरे तब तो गड़बड़ होइगा रे सुखवा, अपने सबके पलाने जाना फलाप होइगा। हाँ, छेदी काका, अब बनवारी जाए बढ़िया मजे से नेवता खाए हुआँ अपने मौसियाने, अपने सब हियाँ बाबा जी के ठुल्लू हिलावा जाए। ए छेदी काका, हम तो कहत हई ना, चला वनही राम खेलावन वाली अपने सब हीरो हंडवा मांग लिया जाए जान्या। ऐसे बनवारी के पीछे पीछे चला अपने सब चली वहीं, नेवतवा खाए आवा जाए। हाँ, नेवता वेवता में इतना भीड़ रहत, केहू हुआँ चीन्हे उन्हे थोरो अपने सबका। चला कल्ले में खाए निखरी आवा जाए। हाँ, हाँ, सुखवा, ई तो बढ़िया दिमाग लगाइस बे तैं। चल, चल फिर, चल। राम खेलावन वाली हीरो होंडा मांग, और 25 रुपया हम मिलाई दे, 25 रुपया तैं आधा लीटर तेल भराइ लिए जाए, पहुँच जावा जाए, नेवता खाए के बे टन्ने धनी लौटि आवा जाए। हाँ, हाँ, चला छेदी काका, चला। धत तेरी के। अरे चुलबुला कमाई हियाँ तो लागत है नेवता ओवता सब सफा चट्ट होइगा। बफर सिस्टम उस्टम सब खतम होइगा रे, हमें लागत बा। खतम ना होए का, रखा रहे तोहरी ताई, ये 12 बजे तक। तोहरन जाति ई सब देखे के पड़त बा। चला तू घरे, तुमका हम इनाम का दी थी जरूर। अरे दीदी, इतना दूर आओ जाना बेकार भा अपने सबके। न नेवता खाए के मिले, और न बरतिया देखे के मिले। ये नहीं जाति सब बाबा बहिनी, ये नहीं जाति। चल अब्बे घरे इनका कचरा जाए नीक के। हाँ? इतना दिन से सोचे रहन कि अपने मौसी के बिटिया के बियाह में बारात आए तो बढ़िया देखब। बफर सिस्टम में खूब बढ़िया नेवता खाब चक के। लेकिन इनके जाति सब पलान चौपट होई गए हमार। अरे आ तो मटका, का हम जानबूझ के देर करेन है? जल्दी के मारा तो राम जनम के बुलेट ही नाई मांग लिहन, 150 रुपया के पेट्रोल भरवायन। लेकिन सब चौपट होई गया सारे, 100-150 रुपया के पेट्रोल हो जाना डांडे भा। अरे गवैया, अबहीं का आवत हा हो? अरे बहिनी, नेवता दिए गा रहन तो यही के मारे तहीं से कहे रहन कि एक दिन पहिले चली आइस। न तोरे सब आवत ही आया ही 12 बजे रतिया का नेवता करे। अरे मौसिया, हमरे सब तो तैयार होई गए रहन टाइम से, लेकिन ये नहीं देर कर दी नहीं। कहा गवैया यार, अरे टाइम से आवे के रहा, दिनम निखरा होते, सुबेरे पहुँच गया होते टाइम से। तू अबहीं के आरू 12 बजे रतियन चला है नेवता करे। एक आता है, यहाँ सब सिस्टम उस्टम खतम हो गया, बफर सिस्टम रखे रहन बढ़िया वाला, सब खाए वाए खतम कर दीन। अरे मौसिया का बताई, दुइ ठी सारे हमरे गउँवा के लफंगा हैं, उन्हने सारे चौपट कइ दिहिन सब। का बताई, ये जान लिया मौसिया घरे से कुछ खाए पी के ना आवा जाता है हमरे सब। सोचेन कि चला वही नेवता खावा जाए, हियाँ आए के पता चलता है सब सफा चट्ट बा। अरे तो बेटवा काव करवाई करी हियाँ, जब लेट कइ दिहा तो काव करी, सफा चट्ट होइन गा कुल। अरे मौसिया, कुछ बचा उचा नाहीं ना करइया वरइया में, डेगा वेगा में पोछे पाछे निखरे ना कुछ खाए भरे हमरे सब की ताईं? अरे पोछे पाछे काव निखरे? अरे मौसिया, बहुत तेज भूख लागी बा हो, कुछ जुगाड़ करा हो। हाँ मौसिया, चाहे 10-20 पूरी मिल जाए तब्बो काम चल जाए हमरे सबके। ओहो, अब का बताई? अच्छा रह जा, हम कुछ जुगाड़ करत हई। अरे झगरू बेटवा, ए झगरू बेटवा। हाँ बाबू, बतावा का बा? अरे बेटवा, ए गवैया आवत है बहिं करे, तो कुछ खाए वाए के वाला बचा बा कि नाहीं? अरे मोटका दीदी नमस्ते, अबहीं का आवत है, हाँ? अरे भैया का बताई, नहीं तोरे जीजा के जाती दियर भाई। अरे मौसिया, कुछ खाए वाए के व्यवस्था करवावा हो, बहुत तेज भूख लागी बा। अरे झगरू बेटवा, हम कहत हई कुछ खाए वाए के बचा बा बे, लाग जाए देतिस। अरे नाही बाबू, खाए ताए कहाँ कुछ बचा बा। हाँ, उहे मिक्सिंग फरैया हुए, जौन कहे रहे बनवावे का। अरे नाही, नाही रे, वो मिक्सिंग फरैया ना दे, रिश्तेदार हुए, इनके सबका नाही खवाए के बा का। अरे मौसिया, का कहत हा, मिक्सिंग फराई के सा है? अरे लावा कुछ हुए, अरे कौनो फराई हुए, बचा हुए लावा दिया, हमरे सबका खाई। हाँ मौसिया, अब जवन कुछ बचा बा, मिक्सिंग टिक्सिंग फराई जौन कहत हा, लावा वही खा लिया जाए हमरे सब। हाँ। अरे गवैया, तू समझत ना यहाँ हो। अरे मिक्सिंग फराई वाला खाना तोहरे सबके लायक ना है ना, जाने। अरे मौसिया, अब ऐसा ना कहा हो राजू, इतना दूर से तो रिश्तेदारी में है, तू कहत हा खाए इनका न देबा। अरे लावा जवन मिक्सिंग फराई कहत हा, लावा दिया, खाई लिया जाए हमरे सब। अच्छा रुका तो मंगावत हई। अरे झगरू बेटवा जाओ मिक्सिंग फराई ले आओ, दे दे खाई लें गवैया। अच्छा ठीक बा बाबू, जात ही ले आउब। चला यही बहाने से जूठे वहाँ खानवा। हाँ दौड़ जा ले आओ। हाँ, ले आवा कुछ हुए, बस खाए के मिल जाए हमरे सबका बस। हाँ, लिया जीजा, खा। हाँ, लावा, साढ़ू लावा। हाँ, ला भैया, ला, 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 जल्दी खाई। अरे, कवन आइटम आए हो, ई मिक्सिंग मिक्सिंग फराई का वा बनवाए हा हो मौसिया, बहुत मस्त देखे में लागत बा। अरे जीजा, लिया खा, ओकरे बाद देखा कैस लागत है। हाँ, लावा। हाँ भैया, ला, एक प्लेट हमरे सबका दे। हाँ, लिया दीदी। हाँ, देखे में तो बढ़िया लागत बा हो। तू तो कहत रहे खनवा ही नाहीं ना मौसिया। अरे गवैया, मिक्सिंग मिक्सिंग फराई यहाँ बची रही थोड़ी के। ए देखी तो खाए के मिक्सिंग मिक्सिंग फराई कैसे लागत है। नम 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 नम। आह, ई तो बहुत मस्त बा हो तोहार मिक्सिंग मिक्सिंग फराइया। नम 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 नम। आह, बहुत बढ़िया बा ई तो मौसिया, कैसे बनवाए है मिक्सिंग मिक्सिंग फराई। नम नम नम। आह, बहुत मस्त बा दीदी, ई तो मिक्सिंग फराइया। अरे अब का बताइए ना कि सबका कैसे बनवाए है। नम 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 नम। आह, मजा आइ गए मौसिया, मजा आइ गए। अरे ये देखा यहाँ तो चाउर, सब्जी, ई का, ये देखा पुड़िया तूर तूर हो, यही में मिली बा। हाँ, हाँ, हो, गवैया में सब आइटम बा। तब भाई तो खाए में मजा आवत बा। अरे तो बफर सिस्टम खाए बढ़िया बा, यहाँ खाई ले कुल, हाँ। मिलावे के नाहीं परत बा, मिलावा मिली गा। नम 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 नम। आहा। नमो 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 नमो। अरे मौसिया, मजा आई जात बा खाए में तोहार मिक्सिंग फ्राई। अच्छा, ई भंडारिन से बनवाए हा का हो मिक्सिंग फ्राई? कहो मौसिया। अरे नाही हो गवैया, भंडारी भंडारी से नाही, ये का अपने बनवाए न हमरे सब। हाँ, अपने बनाया है। अरे मौसिया, तो कैसे बनाए हो? तनी हमहू बताई दिया, तने चली घरे हमहू बनवाई। बहुत मस्त बनवाए है, माने के परे। अरे गवैया, अब का तू यह पूछत हा का कैसे बनाई? ए मौसिया, हमहू के बताई दिया। घरे चल के हमहू चुलबुला के माई से बनवाउब, हाँ, बहुत मस्त लागत बा। कौन कौन सामान डार के बनाए है हो मौसिया, बतावा तो। अरे गवैया, सब सामान तो यहीं परा बा। ए तो कैसे बनाए है, कुछ बतउबा हमहू के कई तरीकिया? ए गवैया, इहे जवन जूठ कूठ परा रहत है, कुल हरी हरी फेंक दिया थे खाए वाले, तो उहे हम कहन अन्न काहे बर्बाद करी, लाओ कुल मिक्स के फ्राई बनाई दी। हाँ, तो उहे कुल पुड़िया उड़िया तूर के वही में जूठ कूठ जवन रहा कुल मिला के फ्राई कर दिया गा है। हाँ। अरे मौसिया, ई हमें सबका तू जूठ कूठ या खवाई देता, हाँ? या मौसिया, तू हूँ जैसा हा। अरे तो हम तो मीना है कहत रहन, जब तुहिन खवासा रहा तो का करी? बाबू हो, ए बाबू, अरे का है का झगरू बेटवा? का देखा बाबू, इन्हन दोनों मिलक सारे इनका पकड़ के लेके आवत है, बिना कारण के सारे आए रहे नेवता खाए। अच्छा, तो पकड़ मिल गए इन्हन सारे, इन्हन सारे हमरे मौजम पर का है, सारे बिन बुलाए बराती सारे बन के आवत है। पूछे बतावत रहे, कहत रहे सारे बराती क वारिस है। गएन जब दुल्हा से हम पूछे लागेन, उ कहिस कि इनके हम जनबे नाहीं करित। ये सारे पता ना कहाँ क हुए, सारे आइ गए हियाँ नेवता खाए सारे। अरे मौसी, एन्हन तो सारे हमरे गउँवा क हुए, सुखवा छेदिया। अरे एन्हन सारे एक नंबर के लफंगा हुए हो मौसी, सारे मारा सारे इनका, एन्हन का। आज छोड़े ना एन्हन का। अरे बनवारी भैया बचाइ लिया हो, बचाइ लिया। अरे बनवारी भैया बचाइ लिया। तोरी ऐसी तैसी सारे, तोहन की जाती हमार नेवता सारे भंड होइ गया, तू सारे बचाइ ली तुमका। मौसिया छोड़े ना एन्हन का, सारे के गिरा, सारे के बीसन लाठी मारा, तब एन्हन सानित होइहैं। अरे नाहीं हो भैया, माफ कइ दिया हो गवैया। अच्छा चला, चिंता ना करा, तोहरे सब मारब ना तोहरे सब का। अरे बाबू, ई का कहता, काहे छोड़ देबा इन्हन का ऐसे? अरे मौसिया, काहे छोड़त हा इन्हन का सारेन का? एक नंबर के लफंगा हुए सारे, इन्हन का मारा तब्बे इन्हन सारे लाते के मनई हुए, बातें न मनिहैं। अरे गवैया, मारे धारे का मिले बा, हमरे लगे इनके दूसर इलाज बा। गरू बेटवा, लै चल सारेन का वहीं, पूरा बर्तन जेतना बा, कुल सारेन से मंजवाओ। हाँ, जेतना थरिया, गिलास, अंडा, भंडा, डेग फेग जेतना बा, कुल सारेन से धुलवाओ आज। हाँ बाबू, ई काम सही कहा तू। अरे बनवारी भैया हो, अरे छेदी काका, हमरे सब तो बुरा फंसा गवा गा।